काव लेबे मोटकी, रोज हम्मे दौड़ाए रहत है मार्केट। तुहें नाहीं पता बा काव लेबे? रोज रोज पूछत है काव लेबे, काव लेबे। जैसन बजारे अइहें तैसन पूछिहें काव लेबे। अबहिन पहुँचे नाय, रास्ते में से इनका हम बताए देई। जब हम बोले थे जाया इहे लेहे आया, तब कहिबा कि तू नाय लाए पउतू। अरे तोहरहू के जाए के चाही मार्केट वार्केट। हाँ, नाहीं तो का, वही घर में बैठे बैठे मोटाब्यो, खाए खाए देखत हई भैंस होई जाती है वो, और तनकी टहरे घूमे के कहि देबे तो बड़ा बुरा लागत है। अहे जिज्जिया, हे, हे जिज्जी, कहाँ जात हो? ए बहिनी, तनकी बजारे जात रहे है। अ जिज्जी, बजारे जात हो, कब तक अइबू? का लेवे जात हो? सोचत रहन बहिनी ना, समनवा बीतत बीतत ले दुइ चार दिन हमहू हरियर चूड़ी पहिन लेई, हरियर साड़ी। ए देखी थे के सब झमकाए झमकाए घूमत बा। उहे लेवे जात हई, उहे। इनसे कहेन जा लेहे आवा, त कहत हन तू ना लाए पइबू। त हे जिज्जी, तनी जल्दिए आयो। वही अपने मिंकिया के जिज्जी, अपने मिंकिया के बियाह ठीक करत हई। तो आज उन्हीं सब अउबे हैं देखे वाले। हम कहेन जिज्जी ना रहिए तो बात ना बने, एक नाते जिज्जी कहत हई। आय बहिनी, मिंकिया केतना जल्दी तू बियाह ठिकावत हो। ए बहिन, हमरे एक ठो बेटवा बा, देखत हो, भैंसा एस के होई गवा, यार बाहर घूमत है बैलवन के नाही, वो झिनकुआ, मिनकुआ। अब बहिन, ओके हम बियाहे गवना ना सोचत हई। तू बहिनी, बहिनी मिनकिया के बियाह करे लाग्यो। अहे जिज्जी, आवत हैं, अगर सही वही लग जाए ना, और तय तमाम होई जाए, तो हमरे बेटियो के बियाहवा होई जाए, जल्दिए होई जाए, ठीक है बा। ठीक बा बहिनी, जल्दिए हम आई तो बस पट गए, पट आए, हमें आवत जात देर न लागे। चला हो झिनकू के बाऊ, जल्दी जल्दी चला, देखत है छोटका के, आज बिटिया के देखे वाले अउबे हैं, आ जल्दी चला, दोनों जन का रहे के चाही। ए छोटका के तनी अबहिन पढ़ावे लिखावे के रहे, का जनी कौने बियाहे गवने के चक्कर में पड़ी हैं। ए चलते आ, का जनी कौन अथुआ में पड़ा है, करई दे उनके बिटिया बेटवा हैं। ए, नाही त का बहिन, तनकी पढ़े लिखे के उमर ओके, इनका बियाहे बियाह परा बा। जिज्जी से कहि देहे हई, जल्दिए अइहें, जाई तनकी हम कुर्सी उर्सी सब होवाई देई, नहीं त अब्बे आई जइहें। अरे, बहुत बड़ मनई हैं उन्हने, तबे हम सोचत हई कैसे हमरे बिटिया के बियाहवा लाग जात। ए दादा, सुबेरे से दौड़त दौड़त करिहाँ धइलिस टेढ़ी होई गे, अबहिन कुर्सी उर्सी नाई साफ कइ पाएन। ए बिटिया बेटवा भगवान दें तो उतना जांगर दें, हमरे उतना जांगरे न बा, सुबेरे से हमार करिहाँ टेढ़ होई गे। ए आई गेन बहिनी, बतावा का करे के बा, फट गएन, फट आएन, हम्मे तंचो देर नाय लाग। अहे जिज्जी, सुबेरे से दौड़त दौड़त हमार करिहाँ टेढ़ होई गे। अरे कुछ जिज्जी ज्यादा नाय करे के बा, उहे चहिया नाश्तवा बनाई ला जिज्जी तो जल्दी से। चला आवा जिज्जी तो जल्दी से चहिया बनाई दा। हे झिनकू के बाऊ, तू यहीं बैठते हो ना, यहीं बैठो, उनके लोग यहीं तो बैठायो, हम जाई तनी चहिया बनाए लाई। ए, का बैठी, यहीं टहरत घूमत हई, जाते हो ना बनाए लावा। यहीं रहो। का जनी का बैठी, ए, लागत बैठ के आराम करब, ओनहु लोग आई जइहें कहिए देखा, सार कुर्सी पे बैठा बापू ना, ए, घूमत घामत रहब तो ठीक बा। माई, चलत हऊ लड़की देखे, अगर लड़की हमरे काबिल न रही तो बियाह न करब। ए जा बेटवा, तू का सोचे हया? पहिले हम उनका देखब, जांचब, पड़तालब, तब करब कि ऐसे। पहुँचते गए माई, अउ वह के दुअरवा खड़ा बाटे, उ तो उनके घरे के मनई नाय लागत हैं। उन्हीं के घरे के हैं, उन्हीं के बड़का बाबू हैं, जवन आए रहन देखे, उनके बड़का भाई हैं। अच्छा, तो अम्मा एनहु से नमस्ते उमस्ते करे के परे? आए बेटवा, तार पदय बा करे क्या? ए, आई के उ समधिन, ए, पाए लागू समधिन, पाए लागू, बैठा, बैठा आराम से। आए तो गए समधी, अब बड़ा एडवांस में तोहरे कुल चीज चाय पानी रख उठावा। अरे, हमरे मलकिनिए कहिन पहिलवे रख देई, नाहीं ते अब्बे आई जइहें। चाय पानी करा, हम बलाइक लइके आवत हई। बेटवा, ज्यादा बोले वोले ना बकर बकर, और नमस्ते वमस्ते नाहीं कह पायो। ए माई, अपने बोलत रहन है के तो हम कैसे करी? अरे पाए लागू समधिन साहेब, पाए लागू। ए नमस्ते समधिन। ए समधिन लोग सबसे नमस्ते। सब केहू बतावा कुशल मंगल है हो? हाँ, हाँ समधिन, सब केहू कुशल मंगल बा। का टुकुर टुकुर निहुर काटू हमार मुँहा ताकत है हो? आ केहू से नमस्ते वमस्ते ना कह पउते हो? सब केहू से नमस्ते, सब केहू से। नमस्ते बा बेटवा, नमस्ते। समधिन साहेब ऐसे बाटे, आ तुहूँ बेटवा कह दे, चहिया पनिया करत जा। हे समधिन, ऐ चहिया पनिया बादे में करब, अबहिन कइ के आए है। तनी बिटिया के बुलावा, 2 मिनट बोल बतियाइ लेई। जाए के बाटे और कहूँ, बहुत देर होत बा, हम कहे चला पहिले इनसे निमटे आई। आए वाह बिटिया आई गे, जौन बोले बतियाए क होए बोल बतियाइ ला। ई का पहिन के आए बा लड़किया झबले के झबला। ई तो देखते भरे हमार जीव जुड़ाई गया। खाना वाना बनवे जानत हौ बिटिया? हाँ सासू माँ, खाना बनवे जानित है। पहिले कराही में तेल डार देबे और वही में बुढ़ऊ के उबाल देबे। ई का बिटिया कहत बे, मारत बे, इज्जतिये लइ लेत बे। ए तो बिटिया कहत बाटे बुढ़ऊ के उबाल देबे। और दुइ एक चीज पूछी देखी। बतावा बहिनी, पढ़ाई ओढ़ाई केहे हऊ? केतना तक पढ़े हऊ? अरे बहुत ढेर के पढ़े हई सासू माँ, बहुत ढेर के। ABCD, एल्लम बेल्लम सब पढ़े हई। ए माई, एल्लबो बेल्लबो होत है कुछु? ई तो लड़की माई, हम देखे तबे नाय हम्मे जमी है, देखत हऊ। ए फकड़ा सकड़ा पहिन के लौटी ब्या। चला बेटवा, एकरे संस्कार ना बा तंचो, ऐसे जाए घरे बोले। चलत हई बहिनी। अरे समधिन, चहियो हियो ना पिउ काव भा, हमार बिटिया काव बोल दिहिस। अरे एकरे ऐसे बोले के सहुरवे बाटे, एका केतना सिखाइत है, लेकिन एकरे समझ में ना आवत हम काव बोली। नाही बहिनी, अब चाय वाय न पियब, चलत हई घरे, फिर फोने से बताइब। चला माई, अब हियाँ एको मिनट रुका ना। ए मारिस नाक के हमार बिटिया, का जानी का इनका हम सिखाए एतना दिन। ए का बिटिया, यही दिन ताई तोका पाल परोस के एतना बड़ा कइ गे रहा है के? ए बड़की अम्मा, तुही तो बताए रहू है कि ऐसे बोल्यो। कहो जिज्जी, तू सोचत रहू कि हमरे बिटिया के बियहवा न होए, उल्टा सीधा हमरे बिटिया के पढ़ाई दिहू है। अरे बहिनी, हम इनका बताए रहे कि बिटिया हो जब पूछिए खाना पीना कैसे बनात है, तो बताए दो कराही चढ़ाई देब, और वही में डार के उबाल देब। तू तो हमार बिटिया कहिस और काव कहिस, तुहिन बड़की जिज्जी सोचत रहू न होए, जवन चाहू है किहू। कहे रही ऐसे, ऐसे बड़की अम्मा कहे रही, ऐसे हम कहि देहे। अरे तो बहिनी, हम कहे रहे कि सब्जिया वही में डार के भूज देहू। और इहो तो कहे रहे बहिनी, पढ़ाई लिखाई पूछिए तो कह दू, ABCD आवत है, EFGH आवत है, 1 2 3 आवत है, ऐसे तो बताए रहे हैं कुल। और कह दू, BA, CA करे है, तो तू बोली ना पाऊ है। अरे उहे बड़की अम्मा, हम बतावत रहे कि ABCD का जानी का हमरे मुँह से निकल गया कि ABCD EM GM निकल गया है के बड़की अम्मा। और जैसे बताए रहे उहे बतावे जात रहे। जा बड़की जिज्जी, अगर इनका ना सिखाए होतू तो का पता है ना बोलती नहीं ऐसन। सिखाए उ अच्छे ताई, होई गे बुरा। और लागत है कि बड़की जिज्जी रिसियाई के गई बाटे, बियाह न करे हमरे बिटिया से। हेलो, हाँ समधिन, हाँ बतावा। देखत है गुस्साई के गई है, चाय वाय नाई पीऊ है, लागत हमरे बिटिया से बियाहवो न करबो। अरे समधिन, ऐसन बात न करा, करब तोहरे बिटिया से बियाहवा। हम्मे तोहार बिटिया बहुत पसंद है आए है। जब हम चली आए ना, तोहरे जौन बड़े जने हैं, तोहरे जेठौत, तोहरे जेठान हमरे पिछुए निकलिन है। आए के रस्तवा में कहे लागिन, कहे न डर के मारा ऐसन बोल दिहिस, डरात रही है बिटिया। तो हमहू जान गएन, का पता नया मनई देखे सबके एक दाही डर लागत है, उल्टे सीधे बात निकरत है। तो बियाह पक्का बाटे समधिन, बताओ दिन बार कहिया के रखी जाए? बियाह पक्का बाटे, अब मई में का दिन बार रखी द्या। ठीक बाटे, नमस्ते समधिन, नमस्ते, अब रखत हई, चले कुछ इंतजामो करी। जिज्जी, हम केतना गलत हई, माफी मांगत हई तुहसे। हम तोहरे बारे में उल्टा पुल्टा सोचे, कहे हमरे बिटिया के गलत सिखाए रही। आज जिज्जी तोहरिन जाती हमरे बिटिया के बियाह फिर से पड़ी गया। तुहिन गऊ है के जिज्जी, बहरवा उनके लोग से मिली हुई हमरे बिटिया के बड़ाई बतियानू है। ए बहिनी, अपने में ऐसे होए, हम इहे चाहब? हम तो चाहत है बिटिया के बियाहवा केतना निक घरे होए। नाही जिज्जी, कुल समधिन बताई है कुल, कहीं तोहरेन दोनों जने गया है कि मिला है उनसे, कुल कहा है। अब जिज्जी पड़ गए बियाह, अब चला मिलजुल के जल्दी से कुल कई ले जाए। हमरे बिटिया के केहू के नजर न लागे। वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहो भैया, लाइक करब ना भूलिहो भैया, बहुत मेहनत से बनात है वीडियो। अपने नात रिश्तेदार में सब केहू शेयर कर दिहो और सब्सक्राइब कराई दिहो। Thank you भैया, फिर मिलित है।